अबे एका निकारा तो, देखा कितना बढ़िया धोए भाई। हाँ, निकारा। रच्चो फाट नाहीं होए। हमहू के पता बा यार, रच्चो ना फाट होए। एकदम बढ़िया धोवत मशीन लाजवाब है। जानत ही। हाँ। का भैया, के मारत है, का हुआ बताओ बे? हम नई कपड़ा खरीद लगा, नहीं कपड़ा फाट डाया। दिखा डंडो। कंपनी वाले गलती है, मशीन सही नहीं। वॉशिंग मशीन ले भैया, वॉशिंग मशीन। आप सब लोगों के लिए कंपनी ने नए ब्रांड की वॉशिंग मशीन दे रही है, मात्र 500 रुपए में। वॉशिंग मशीन ले लो भैया, वॉशिंग मशीन। वॉशिंग मशीन ले ले भैया, वॉशिंग मशीन। एमेन पानी डाल के कपड़ा मिला के नीचे के बिली में से कपड़ा निकाल ले। वॉशिंग मशीन ले ले भैया, वॉशिंग मशीन। एमेन कपड़ा एकदम फ्रेश निकलत भैया। के बहुते नहीं आई नहीं है। वॉशिंग मशीन ले लो, वॉशिंग मशीन। वॉशिंग मशीन बेचे वाला आइबे का? चली वॉशिंग मशीन देख ली कैसे बा, ठीक ठाक हो ले लेब। सारे के हाथे से कपड़ा पछाड़त पछाड़त हाथ पिराए लागत, तबो सफावे ना करत। वॉशिंग मशीन है, एक्के बार डालब कपड़ा, सब गोबर घोल देब तो सफाई है बड़ी हल्दी। हाँ, जाए देखी कैसे बा, ठीक ठाक हो ले लेब। वॉशिंग मशीन ले लो, वॉशिंग मशीन। वॉशिंग मशीन ले लो, वॉशिंग मशीन। कंपनी ने आपके लिए नया ब्रांडेड कंपनी की वॉशिंग मशीन दे रही है, मात्र 500 रुपए में। वॉशिंग मशीन ले लो भैया, वॉशिंग मशीन, नया ब्रांडेड कंपनी की मशीन। भैया, का बेचत बाटे? भैया, तोरे मेहरारू झुलनी। बताओ का ढंग से बताओ, ठीक है, का हुआ है वो? भैया, ये वॉशिंग मशीन है मात्र 500 रुपए में। यार, ओका मूत्र ना बोलते हैं, ओका मात्र बोलत हैं। अरे, उहे मात्र यार, मात्र। भैया यार, ता वॉशिंग मशीन देखे में कुछ अजीब एस लागत बा। अजीब एस? हाँ। असल बतिये भैया, ऐसे है ने, हाँ। कि लैट्रिन वाली सीट है। कंपनी के बेचात ना रहे का, वॉशिंग मशीन में बदल के बेचवावत हन। वॉशिंग मशीन बदल के बेचवावत बाटे। हाँ। भैया, काम धाम कैसे करत है? भैया, तू फालतू वाली बात करे, हाथी गोड़ नाने काम कैसे करे? एकदम पगलई है का? का बा? हमारे कहा के मतलब है, हाँ। ओथम कपड़ा डाल कैसे धोउब? अच्छा, देखा एक लोटा पानी डलबा, हाँ। पानी रुके ना, बिलिस निकरे। हाँ। तब कपड़ा डाल के हमें मिला के बिलिस नीचे से निकाल ले। हम समझ ना पाए, चला बताइ दे हम नलका पे। चला बतावा, ते साइकिल यहीं रहा दी? रहा दे, आवा। चला। आवा, वहीं धोए एक बार। ई नलकवा पे? हाँ। देखा, सीट ऐसी धरे के बे का। हाँ, तब? दो लोटी पानी डाल, पानी बे? हाँ, बा। न बाल्टी में। ऐसे पानी डाले। हाँ। तो निकल गया तो। पानी? हाँ। वो निकल गया, धोवे निकल, ऐसे, वैसे इतना पहले निकल गया तो। हाँ, हाँ। अब एक कपड़े उतारी है। हाँ, हमारे ही है। अब ऐसे कपड़ा ले है। हाँ। अब हम डाल दे है, ठीक? ठीक। अब देखे गारत है, कुल मैल नीचे से निकलत बा ना। हाँ, निकलत बा। अब ये कपड़ा नीचे बिली में से खींच ले एक बार। हाँ। साला, कपड़ा भी फंस गया का? का भाव? कुछ ना यार, पता नहीं सर, कपड़ा भी फंस गया, निकलत ना है। हमका तो चूतिया समझे बाटे। का भा? यार, नकली वॉशिंग मशीन लाइक कहत ना, असली वॉशिंग मशीन है, लाइक भाग जा वॉशिंग मशीन, जा लेबो अब ना हम। चली आज खरीद ली, कल हम फंसी पैसे दे के। चला ठीक है, तो कहता दूसर मशीन लेता है ते? हाँ, कल लेता है दूसर मशीन, ओका दिन लइ आया। ठीक है। अरे पता ना सर कैसे फंसेंगे। हाँ, जा भाग गए वहाँ से आई है। चला ठीक है, तो कब यहाँ दूसरा लेके आवत है। ठीक है। पता न कहीं सार फंसिन गई कपड़ा वही में। ई कंपनी वाले हमका जी एक बगुआल दे देहन जा बेचे। एक तो लात ना खाई, जना कहा बच गए, मान ना खाए। चलिए उनका दूसर मशीन लेके आई, कौन मशीन लेके आई? अब चलते ही कंपनी में बात करब, तब लेके आउब नया मशीन। यही चला जाने हम दूर हो गए। हेलो, वॉशिंग मशीन ले ले भैया, वॉशिंग मशीन। भैया, तोहरे दुआरे लेके आई गई नई ब्रांड वाली वॉशिंग मशीन। कहाँ बाटे, दौड़ का बा? वॉशिंग मशीन ले ले भैया, वॉशिंग मशीन। भैया, वॉशिंग मशीन कहाँ बा भैया? देखत ना, ये टटिया बुला दे ही। यार, उ तो साइकिल है। साइकिल तो हमहूँ जानते साइकिल है। पागल बनाए हैं, दूसर के बनाए, हम ना बना पाए पागल, ठीक है? सारे के वॉशिंग मशीन लाए बाटन साइकिल लाई के। पहले हमार बती सुनबे, उ वाली वॉशिंग मशीन से कपड़ा फंसत रहा, हमें कपड़ा लपेटत है। कपड़ा लपेटत है? अरे नाही, हमार कहे के मतलब ये है, कपड़ा बढ़िया साफ करत है, हमार फाटे उटे न तहा कपड़ा। अच्छा, तो चला हमें कहीं दिखावा। चला, लइ चलते ही। ले चलावा। चला। देखा, तोहार मशीन पूरा सेट होइ गई है। हाँ। अब एका कैसे धोए के बा? एका हाथ में निरमा लेके बा, रख के। हाँ। ओकरे बाद एक ओरी निरमा ऐसे डावत रहा, हाँ। एक ओरी इसे आपन मशीन चलावत रहा, ठीक? हाँ। पूरा देखा, पूरा बढ़िया से, हाँ। कपड़ा में सफाई, ठीक? तहार कपड़ा रच्चो न फाटे, एकदम फ्रेश निकले। अच्छा। देखा कितना मस्त कपड़ा धोआवत बा। हाँ यार, बहुत गजब के धोआवत बा। अबे एके निकारा से देखा कितना बढ़िया धोए भाई। हाँ, निकारा। रच्चो फाट नाई होए। हमहू के पता बा यार, रच्चो ना फाट होए। एकदम बढ़िया धोवत मशीन लाजवाब है। जानत ही। हाँ। का भाई, कुछ मारत है, का हुआ बताओ बे? हम नई कपड़ा खरीद ला, नई कपड़ा फाड़ डाया। दिखा डंडो। कंपनी वाले गलती है, मशीन सही नहीं। सारे के काल ना ये कपड़ा खरीद ला, फाड़ डायस।